बैठा हो, मेट बैठा तो। मेट, ई बताओ कि जौन है, कब से काम चालू है? अरे, महीना होइगा। अच्छा, अच्छा, ई जत्ता जौन ई सब घर वर दिखात है ना? हाँ, हाँ। इनका सब तुरवा दिया जौन है, ठीक है? ठीक है प्रधान जी, ठीक है। हाँ, एका सब तुरवा दिया और यहाँ आपकी फैक्ट्री बने दारू के। ठीक है, ठीक है प्रधान जी, जौन कहबा होई भाई। ओके बाद में ये सब तुरवा दिया, ये दारू फैक्ट्री बने। और का कहा थी, जितना जौन है कि गाँव के लड़का है ना, गाँव के लड़के सब। हाँ, हाँ। ये जितना गाँव के लड़के पढ़त हैं, जौन बीए करे हैं, 10वाँ 12वाँ पढ़े हैं ना, इनका सबका गाँव को गोरू खोलो, खाली गोरू चरावे। ठीक है प्रधान जी, ठीक है। नहीं, ये पढ़ लिख लिए है ना, तो ये ज्यादा जौन है होशियार हो जाए हैं। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। प्रधान जी, हमें मिल लिया, काम करता है, कैसे देख लिया। खुश रहा, खुश रहा। पालागी प्रधान। खुश रहा। और ठीक है। ठीक है, मजदूरी उजदूरी मिलती है बराबर कि नहीं? कुछ ना है, 3-4 दिन से जुटा है भैया, कर का मेट ऐसे आए हो? अरे भैया, हम नहीं भाई, अबे कम से कम महीना से काम है, एक पैसा भी नहीं मिला, जान कैसे दी इनका सब काम बताओ, मजदूरी कैसे पैसा दी? अच्छा, तो एक मिनट रुको, हम फोन लगाई तहन जौन है। हाँ, लगा लिया। अच्छा, फोन लगाई तहन। पैसा भेजे रही ना, आवा नहीं का? ये बताओ मेट, जौन पैसा भेजे रही ना, आवा नहीं का? ना है भाई, पैसा रुको, सेक्रेटरी के फोन लगाई थे अब्बे हम। साफ बात। सेक्रेटरी फोन नहीं उठाता है एक बार में यार, साला घमंडी हो गया है ये। हेलो। हाँ, हाँ, प्रधान। हाँ, सेक्रेटरी। हाँ जी। कहाँ पे हो? नमस्कार, नमस्कार। का हाल है? सब बढ़िया। अच्छा, यहाँ जहाँ कमवा चालू आया ना है, को नहीं देखे? नहीं, नहीं यार, थोड़ा काम पड़ गया घरे पे। अच्छा, अच्छा। नहीं आया था। हम कल अच्छा, तो हाँ, पैसा भेजे रहे, जौन है, मजदूर पाए नहीं है, बतावत रहे, मेट आओ, यहाँ देख जाता हूँ इनके सबके समस्या। हाँ, जल्दी आओ फटाफट। नमस्कार, नमस्कार। और प्रधान जी? सब ठीक है। ए, नमवा लिख लीन जाए, जौन जौन आदमी आ रहे हैं, सब कमवा पे। ठीक है, कोनो बात नहीं है, नाम लिख लीन जाए जौन है। और हाल चाल बताओ प्रधान जी। सब ठीक ठाक है। गाँव देश के जौन है। सब ठीक है, हम कहीं नहीं जौन गौना के मनावे हैं सब ना। अच्छा, अच्छा। इनका सबका जौन है, जत्ता लड़का है, सबसे भैंस चरुआओ। तो ठीक है, कोनो बात नहीं ना, जौन भैंस चरुआओ, छगड़ी चरुआओ इनसे। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, काहे कि ये सब पढ़ लिए हैं, तो ये दारू फैक्ट्री में काम लगवावे का है। ठीक, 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 वही कहना, हम तो वही सोचते रहे, वही 2 दिन में ये सब जौन है, 2 दिन में सब गिरवा दिए जितना दिखाता है। इनके नाम लिख लिया हो, बोलो अपने उनसे नाम लिखे। लिख लिया जौन है, इनके नाम लिख लिया जौन है, पेमेंट देखा के के गया है, के के नहीं जौन है। तो कह दिया जौन है, काफी दिन से काम रुका है ना ये। अच्छा। हुआ तो नहीं ना, बहुत कंप्लेन आ गए हैं काम पे। का करती हस रे सब मिला, हैं? कर सारे जल्दी जल्दी। प्रधान इनका आओ, सारे इनका जौन है, इनसे काम ना कराओ, इनसे सबसे गोबर बहो खाली बस। हाँ, प्रधान जौन का वही कर देंगे, ऐसा करो बे, टेंशन ना लिया। सेक्रेटरी, तोरे यहाँ आदमी कमी है? नहीं, नहीं, कमी हमरे कहती नहीं ना, इन्हें मेट से पूछ लिया जौन है। इनका सब कलैया गोबर बहो, इनसे सबसे किसानी करो, इनसे सारे धान लगवाओ बस। हम तो इनसे मेट से जानकारी ले रहे हैं प्रधान जी, इनसे मेट से हम जानकारी ले रहे हैं कि आदमी और कम परे। हाँ। बताया जौन है, लेकिन एको जन फोने नहीं करे, का बताई हम। अरे मेहरारू हो तो दूसरे घर बसत जाए के, काम न करे के ना धाम, यहाँ काम करे चली आई हैं। इनका सारे में पैसा ना जहाँ 10-10 दिन के सबको पैसा रोक लिया इनके। का हो, ई तोरे गाटो जो पर यह का खजुआवता जब से देखे? अब यार साथे में रखी थे, हमका का पता जौन है प्रधान यार नहाए नहीं रहे। ना हमका लागत तबियलम सोत तो भैंस के बतावता नहाए नहीं ना। नहीं प्रधान जी, ऐसा नहीं है। काल करी तो तुरंते चला हो जौन है, अब का करा जाए, हम भैंस गोरू नहीं संभारत का सब? अब लागत आज जिम्मेदारी हुई जौन है ना। भैंस के जुआ पारी हुई तो गमा सीन लगा ले जाए की। चला ठीक है। अरे जौन भैंसियन गोरुअन के लगावा जात है, जुआ ना परी रहत है। भैंस गोरू नहीं प्रधान जी, हम मने नहीं, तोरे वही जुआ ही परी रहत है। देखा तो खरर खरर मारे हैं, भैंसियन खान जैसे पूंछ इधर उधर डुलावत है, सब फटवावत है। अरे प्रधान जी, अब का करा, जो गर्मी बहुत तेज ही है ना। अच्छा। ऐसे जौन है, पसीना पसीना से आए से जौन नहीं, है, इनके गमा सीन लगवा दे, ले जाए जौन है। हाँ, ठीक है प्रधान, कोई दिक्कत नहीं है, ठीक है। हाँ। और गर्मी बहुत तेज है ना, इससे जौन है, और जौन है, इनका दिक्कत बा होत है। तो इनके सबके जौन है, व्यवस्था करिए जल्दी पैसा ठीक है, इनके जौन है, पैसा ऐसा ही देख ले जौन है, के बचा जौन है, इनके पेमेंट कराओ जौन है, मेट और का दिया जौन है, अपन हिसाब करे। पानी वानी कुछ आए कि नहीं जौन है? हाँ, काहे नहीं प्रधान जी, गर्मी बहुत तेज है, तो पानी वानी मंगावा जाए। हाँ, जौन है। पानी मंगावा भाई, जाओ, पानी वानी मंगाओ यार। जा भाई, जा पानी भर ला, जा। पानी ले ले, क्या नहीं। ये आहे, का करा जाए? उनका ऐसा बर्फी खवाओ, जिंदगी भी याद करें। ठीक है। चला। खाओ। खाओ, पानी वानी ले चली। चला, हम बर्फी लेके आए थे। लगा ले गईले राजा बोतल में भर के। धरा, धरा, पानी धरा। लाओ, पानी वानी पियाओ यार, प्रधान जी का जौन है, पानी वानी पियाओ, पानी वानी पियाओ, प्रधान जी का पानी पियाओ। बस। का वाला हो? अरे प्रधान जी, बर्फी है, लावा है। मार्केट में नंबर 1 की बर्फी है। अच्छा, अच्छा। नंबर 1 की बर्फी है प्रधान जी, मंगवाए नहीं बहन जौन है। आगरा से प्रधान जी आई है। आगरा से प्रधान जी आई है। जौन बर्फी है प्रधान जी, खा जो ना, एक दिन याद करबा। ठीक है। हाँ, नहीं तो मौज में है। लाओ, लाओ प्रधान जी, मौज पानी पिया। पानी पिया, पानी पिया। पेड़वा। अच्छा, अच्छा, हियाँ आओ। का फुसुर फुसुर बतलाता? का यार, जो ना ऐसे नहीं प्रधान जी, बस ऐसे आपस में जो ना है, चर्चा करते हैं। ये कहा दोनों जने का आँखी ना खुले 4-5 दिन, पैसा एक ना पाऊंगा। अरे प्रधान जी, पहले बतिया। बतलाता बुराई, अब लिए पैसा काम एक नहीं होता है। नहीं, अरे प्रधान जी, ऐसी बात नहीं है, कहाँ बुराई का है, बतला दे यार। हाँ। प्रधान रे, आप पैसा वैसा दियत नहीं ना। हाँ यार, का करी जा यार। चला, इनके आज गड़िए उठा ले जाओ। चला, चापी जाए। चला, एका रखा उखा चली। चला, एका गाड़ी इनके चला। चापा, चापा जे भाई। प्रधानवा देखे यार, पीछे से आवेगा। चल दे, धक्का, धक्का दे जाए पीछे से। चला, धक्का दिया। गाड़ी पूरा संभरे। चला, ले चल जल्दी भाग। ओहो, बाप रे। जौन सेक्रेटरिया है, याके चाप दिए एक आध दिन, एक आध 2 लाख। हाँ, हाँ। हाँ, इके आँखें खुल जाए। सही कहा था, चापे के परे। हाँ, काहे बहुत बोलता है। बहुत बोलता है। हाँ, बोला तो बहुत है। बहुत ज्यादा। जौन सेक्रेटरिया है, याके चाप दिए एक आध दिन, एक आधा बोलता है। भैया यार, प्रधान जी गड़िया यार तोहार। हाँ जी, भैया गड़िया यार, गड़िया। के उठा ले गया यार। का हो, आपस में का भाई बतलाता तुमने फुसर फुसर? चुप्पे रहा प्रधान साहब, वो तो गड़िया गड़िया चाप दे। चाप दी ना। बहुत अच्छा है यार, जानता है, पर ये पहले बात सुनो। प्रधानवा साला बहुत हरामी रहने यार, भाई दिखाता है कैसे कैसे बात करता है। बहुत अच्छा। ठीक है, हम बतावा ना जे, लेकिन ठीक है। रुका, काट, पहले गोलियां रख। गोलियां रख। यक्के ही नहीं बोला। तू बता। हम बताई तही आई तो, हैं? चलाओ देखिए। का भाई प्रधान जी, का बात है? गाड़िया हमार का होई हो? के के तोहार? हाँ। गाड़ी से आवा रहे? का हो, हम कुकुरे चढ़ के आवा रहे हैं? हम नहीं देखिन प्रधान जी, हमका का पता, जो ना हम तो तोहरे पास बैठा रहे ने। नहीं यार प्रधान जी, ऐसी बात नहीं ना, जो ना। चाप दिया, चाप दिया। चापक नहीं, इनका बे, इनके काम करावे का सब इनसे। गाड़ी बताओ फट से का होई गई? यार प्रधान जी, ऐसा काम करता ही बताओ तो जो ना है। हम यार जो ना है खुद तोरे साथे रही ने। चला ठीक है प्रधान जी, जो ना है कोनो दिक्कत हो बताया जो ना है। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जो ना है तो पैदल जो ना चला, कुछ दूर तक का तुमका जो ना छोड़ दी। नहीं, नहीं, छोड़ना, चला जाओ, ठीक है, चला, ठीक है। चल नहीं जो ना है। मजदूरन के जो ना प्रधान जी ध्यान दी है जो ना, हम चल रही जो ना फिर, हैं? चला तीन जने चला जो ना, चला। और का? पैसा दिया हो इनके सबके। हाँ यार, दिया। नोट करा हो कॉपी में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, नोट करते, नोट करते। चला ठीक है, धान सवेरे आ जाए।